ढकेल चेलवा। ढकेलत ही। ई बड़वारे घरा। अच्छा। यहाँ तगड़ा काटे का है बिजली के बिल। लागत है कॉलोनी वाले आइ गए का? चली भराई तो तसला पहले कोई बानी। अरे, अरे साहब, हमार कॉलोनी भरे का है? हम कॉलोनी वाले ना होई। तो? हम बिजली चेक करे वाले हैं। तो सोचे कॉलोनी वाले हैं। पहुँच गए हो बिजली विभाग के ट्रांसफार्मर के लगे अपने सब? हाँ साहब, पहुँच गए। यहीं से पूरे गाँव में अजोर होत ना? नाहीं, हियाँ से पूरे गाँव में अन्हियार होत है। पूरे गाँव में अन्हियार होत है कि अजोर होत है यार? अन्हियार होत है। का चेला तुहूँ के लिया का है, तुहूँ कहि दिया हमका अकेला। कहाँ अकेला? चेक करी कहाँ से लाइट बिगड़ी है। चला। आज पूरे गाँव वाले मारे यहाँ कंप्लेन कइ के दिमाग माठा बनाए दीन है। खिलाए? हाँ, का? हाँ। रोज फोने फोन, फोने फोन छापे रहा। पेच कसा लाया? सब लाए रही। हाँ, निकाला तो। आओ चेक करी। चला। चलो। साहब, एमा घोंसला देबा चिरई का? कहाँ तोका घोंसला देखात बा? रुका, खोली पहिले का चेक करी कहाँ से बिगड़ी है लइटिया। देखा। हाँ यार, एमा तो तरवो कट गया है पूरा। एमा तक तरवा ही ना देखा। अब तो लइटिया जात होए। हाँ, जात है। अब तो पूरा गाँव में देखत है, डीजे बाजत बा रात दिन। हाँ, नाचत हाँ, कूदत हाँ सारेन। हाँ, एका चेक करी लावा, एका बनाए दी। चल के हुआँ बहन बिजली माफी है ना, हाँ। सबके चेक करे बिजली के बिल। हाँ, देखा केतना केतना आए बा सारेन का। हाँ, मारे यहाँ परेशान करे यहाँ साहब हरे भेज के हमका। लाओ देखी पहिले एका, आवा इधर से देख ली। या ये वाला तरवा त कटा बा हो, हाँ। लावा एका लगाए दी। लाग गया। बस। चेक करा, देखी करंट आवत है। हाँ, आवत है। कबे ई का लागत बा? ई जिम करे वाला लागत है। अच्छा, अरे जिम करे वाला ना बाटे, ए पर चढ़ के जात हम चेक करत हम बिजली कहाँ से आवत बा, कहाँ खराब बा। पटक के मार डालहु ना छुइहे तो। पटक के नाही सारे, ई का लोहा छुए, कैसे रहा दे? रहा दे ऐसे। ए पर अपना सबका चढ़े के ना है ना, लाइट तो जाता है यहाँ। हाँ, चल अपना सब चली, गाँव में चली अब। अरे यार, चेला ई तो स्टार्ट ही ना होत बा। काहे ना स्टार्ट होती है? हमका लागत तेलवा खतम होइ गया। तेलवा खतम होइ गया यार, है बगली में है यार, तरवा जोड़ा लेके चला। बक सारे, लाइट वाली थोड़ी ना बा। का? पेट्रोल गाड़ी है। हम तो सोचे लेल गाड़ी आटा, तार से चलत है। लेल गाड़ी ना अबे, पेट्रोल गाड़ी है। चल, अच्छा। ढकेल पीछे से। अबे सारे तोका लिया का है? साहेब, हाँ। पियरा देख के हमरे हगास लागत गया है। अबे तोहरे हगास ना, अबे सब लागे ससुर। चलते ही लाइट चेक करे तो इनके पियरा देख के हगास लागत गया। चल सारे जल्दी से चेक करी सबका बिजली बिल। चला। हाँ, बंद होइए फिन। फिन धक्का दे? हाँ, धक्का दे फिन। अरे साहेब। तोका ही बिना लिया का यार, पूरा जिंदगी धक्का देबे हमरे। साहेब, इतना मेहरारू धक्का मारे हो, इतना आज छक्का बन गए होई। अबे साले, ते कहाँ छक्का बन गए होते बे? अरे नहीं, मैच खेलत रहे ना, बहुत छक्का मारत रहे, छक्का के याद आई गई। क्या साले, तू एकदम बैल है यार। अकेला तब छक्का बन जाता है, मैच खेलत रहा तो। अरे वह अमीर बन जाइत। अमीर नहीं, ढकेला बस दोनों, ढकेला। चला। बस करा चेला खेले का, एक घर दिखाई गया। हाँ, ये जब दिनम अन्हियार है ना, तो रतियम तो अन्हियार रहत होए। बस साले, रतियम दिनम जानबूझ के अन्हियार करे रहत है। काहे का? लागत है कटिया से लाइट जलावत है। बहुत मछरी मारे हुए। अबे साले, कटिया से लाइट जलावन, मछरी ना मारत। कवन कटिया? अरे जौन तरवा में जोड़त हन कटिया, लाइट के जलावे। अच्छा, जान गए, जान गए, जान गए, जान गए। ओका लइका ही एकदम मारे या परेशान करे, उतरा चली पहले करे घर। हाँ, उतरा ही, तू उतरा। हाँ। ले का फाइल। पेनिया? हाँ, आवा। ए बे लौंडे। हाँ? कहाँ गए ता बाबू? कान कटिया से लाइट जलावे। कहाँ कटिया से लाइट जलावे? हाँ। देख ले चेला, पकड़ गए ना जी, कटिया से लाइट जलावत हैं। देख ले लड़के झूठ ना बोलत। आज इनका तो बिलिया और घसोर दे, जब बादी में हो ना, काट के ले चलो एक अट्ठा एक। हाँ, देख ली पहले कितना छूट आए बाटा, इनके तुरंत चेक करी आवा। कहो चेला, एक मीटरवा का होइ गया? कवन लीटर? लीटर के बाद दूध नापे। लीटर के बात ना करत ही, मीटर के बात करत ही। तू यार मारे यार पगलवा दीना रास्ता से लइके घरे तक। हम ना पगलवाए, काहे हम कहिए का? ओकर लौंडो बुलावा। हे बे, हियाँ। अबे लौंडे, हम के ही? भिखारी है यार। अबे साले, भिखारी है ना होई हम साले। तोरे घर केहू बा ना? हाँ। बताए दे, लाइट वाले आ रहे हैं ना? ठीक। कब तक अइहैं? अब अइहैं कल। कल अइहैं? अब कल ना आ पाउब, अगली बार आउब तो बताए दे कि लाइट वाले आ रहे हैं ना, चेक करे। ठीक। बिल उल जोन होए ना, ओका माफ कइ द्या। मीटर ता देखात ना ने, जात ही हम सब, आए? साहेब, पहिले घरे गए, बोहनी ना भा, ना तेल डरा ली। हाँ यार, सही कहता चेला, अगर बोहनी भय होत तो तेल डरा ली, तो जौन पैदल चलता उहे गाड़ी पे बैठ के चलते हैं। हाँ, अपना तो गाड़ी पे बैठे हैं। अरे तो हम मालिक ही, तू चेला है। हाँ, हाँ। चला। चला। खतिया तोका घिसत घिसत हमार जवानी घिस गया है। तोहर बाले लागित नखड़ा करे लागत हो। इतना तेल गिरीस तोका दीत है, जैसे लागत तोसे बियाह करित तो नखड़ा करे लागत हो। कोरत बालित है। आज अगर रुक गऊ ना तो आज ठीको न खाए, तुरंत उचार के बेच बात देत तोका। पहिन तो होइगी। चला अब कोई राज बालब। चलबू कैसे ना, तू किसाने के घरे है, तोका हम अपने दमे से चलाउब, लाइटी उइटी से ना चलाई तोका, जान ल्या। तू चलबू आज, कोयरो रुका भाई, लगवावत ही बालब तोका कोयर, रुका ले आवत ही बहिन। अकेला तई? ई बड़वारे घरा। अच्छा। यहाँ तगड़ा काटे का है बिजली के। दादा कहा कॉलोनी वाले आइए का, चल भराई पहले कोई बात नहीं। अरे, अरे साहब, हमार कॉलोनी भरे का है? हम कॉलोनी वाले ना होई। तो? हम बिजली चेक करे वाले हैं। तो सोचे कॉलोनी वाले है, तू देखा था हमार पूरा कच्चा है, हम सोचे कॉलोनी आए हुए पास कराई ली। कॉलोनी वाले ना होई, तबे तू भाग के उबे करे आओ, बिजली चेक करे वाले के सुने होते नाम, तबले घरे में लुकाइए होते हैं। ऐसे लागत लोन ता ले आए ही। लुका के गए होई। तोरे सबके गाँव वाले की ये रोज के निपोरा हमका झेले के पड़त, तबे हम हुआं से रोज बिगड़ा जाइत है कि अबे उनके बिल ना जमा बा, इनके बिल ना जमा बा, धमाके फलाने कनी के कह के कहे। लेकिन हमार जमा है। अरे तहार जमा बाटे, उ तो चलब भाई मीटरवा में चेक कइ लेब जमा बा कि ना। चल तही मीटरवा के लगा। हाँ, चला चेक कइ ले। हाँ, चला आवा। चला। देख ले, चेक कइ ले। हाँ, उ तो हम चेके करब। मारे यार, ई ठेला खड़ा कइ दीना, कनी का का रख दीना, कैसे चेक करी? देख, चला देख, चेक करता हो। का यार, तू कैसे रखे यार, गिर पड़ता ही हम। अरे, अब हमरे हियाँ उ सब सिस्टम ना है ना, चेक कर, चेक कर, चेक कर। लुकवा के रखे है, रुका। 665751। हाँ, बिल जमा है, लेकिन तोहार तबो 20,000 बकाया बा भाई। अरे, हम पूरा जमा करे ही। अरे, पूरा ना जमा करे, ओका 20,000 चला भाई, मैं जोड़ घटा पूरा बता दी, तो आज छूट वूट वाला चला। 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 मारे यहाँ पूरा एकदम। अरे सरवा, ई तो चार चार गाड़ी रखे बाटे यार। कहो चेला, एक बिल तगड़ा बनाए दी का? बनाए दे। हाँ, इसे छूट लइके ही तुरंत रफा दफा कइ दी। और एक बिला पूरा जमा बाटे जानता। अपने सबका घूसे तो लेक बाटे। तब ही झूठ बोले तू। हाँ यार, अरे देखा था उसे पैदल तोका लिया है काहे? हाँ। तो रुक जाए के बताई दी बहन, ई साथ लागत है मजबूत पार्टी है। थोड़ा कुर्सी उर्सी मंगवावा जा, बैठा जाए। ए दादा, कुर्सी लेके आवा। चेला, कहाँ का दादा, अबे तक कुर्सी अलग ना आया इस साल, बैठे। हुआ तो आवता है। हाँ, ला तो। हाँ, बैठा तो। एसके से कई कुर्सी लाया हो? अरे चलो, ता खड़े रहे, ठीक है। ए, खड़ा रह बे। हाँ, खड़ा रह, चला। अरे का गाड़ी ठेला ठेला लाई थक ग बाटे का, बैठे खातिर लावा एक ठी। या तो तू ना बैठा ही बैठा है। ना, हम बैठब। हाँ, बैठा फिर। बाबा साहब, कैसे गिर जाता है? कौन कुर्सी लाए हैं यार, गिर जाते ही हम। कुर्सियो हमार तोड़ डाया तू सब। अरे ता कुर्सी चेक करे ना आ रहे हम, बिजली के बिल चेक करे आ रहे, जौन हमका टूटही कुर्सी ला चेक करावत रहा। वही कुर्सी ना तोड़ डाया, तो पता चलवो के लाग दे, ये और तोड़ डाला एक ही। जरूर तोड़ डाए। दादा तू चूतिया बनावा, ता बस टूटही कुर्सी लायक हमका बैठे खातिर देहा। चूतिया ना, तू तोड़ डाया कुर्सी है हमार। कुर्सी ना तोड़े ही, पहले ता बिजली के बिल चेक करी, फटाफट देखत ही हम। हाँ, चेक करा, 20,000 रहे, 25,000 कह दे, हम खुदे ले ले कुर्सी, कुर्सी तोड़ डाया काहे हमार? नहीं, 20,000 रहे, 25,000 हमसे लेबे। और का? 5,000 की तो कुर्सी आए। कुर्सी हमार 25,000 की पूरा कुर्सी रही। 200 कुर्सी आटा है, 200 500 ठोक दी। दे दे, आके 200 में। हाँ, 200 ले लिया। 25,000 में से, 20,000 में से 200 घटाए देत ही, 19,800 हो गया है। फट दिना एक बिल लाइके दे, हम बहरे बैठा थई आए। चला, बैठा। हाँ, घरे में बैठब तो कनी का का तोड़वाए का बहन हमसे वसूल लिया। चला, चला, कम से कम 200 रुपये मिल गए, कुर्सिया पहले हमार टूट रही ही, वसूल ले भाई, एकदम चिंता नहीं का का। हाँ भैया। हाँ दादा, ता बिल 18,000 आए बाटे। चला, 18,000 आया है, ठीक है। ठीक नाहीं ना, ओका लाइके दे, लइके जाए के बा, हमका जमा करे के बा हुआँ। अबे तो यार, हमारे पास पैसा नाहीं ना। जब लाइट के जलावत है, तब ना कहता कि हमका आज अनियार ना चाहिए, अब तो कहता हमका जोर चाहिए। अरे दई देब, तहार जुगाड़ कहूँ भाग जात ही। अब का हम कतौ भाग जात ही का, जो ना देता हमका? लावा दे जल्दी से। चला ठीक है, व्यवस्था करके लाके देते हैं। हाँ, कब तक जमा कर देबे का? जा रे, जमा कर देब भाई 2-3 दिन में। अरे छूट आए बाटे, देखा तई घरे पनीर खाता, बिजली के बिल ना जमा कर पावता, छूट आए बाटे तबो। छूट आए है? तो अब यार जमा कर देब भाई। 50,000 रही से ता है। सब मतलब 30,000 छूट कर दे हैं। हाँ। समझा कहीं अब 2,000 तोरे कुर्सी के छोड़ दिन, तब जाके 18,000 आए बाटे। चला ठीक है, 2,000 छोड़ दे, कुर्सी के बहुत ना छोड़ दे है। क्यों रे? कुर्सियों। हाँ, बिजली के छूट आए बाटे, 1 लाख जमा कर दे, हाँ? ठीक है, समझा ले, जमा कर दे। हाँ, हम जाते हैं। चला ठीक है। जा। अरे रुक, रुक, बस कर ढकेले का। पहुँच गए। पहुँच गया? हाँ, चल, हियाँ चेक करे एक बार, चल। चला। चल। साहब, हमार कहा माना, छोटा डॉन किए न चला, बंदूक रखे हैं यहाँ। अरे, कहाँ डान है, उनसे बड़ा डान हम ही। आओ, चला तुरंत। चला। का हो चेला, बहुत दिन है कोई के साफ करे ना? हाँ साहब, आज बहुत दिन हो गया, आज साफ कर देता। बढ़िया चमका दी रसिया रहे ना। हाँ, एकदम चमका दे। हम तो कहते ही साहेब ना चला, बहुत बंदूक रखे बा। अरे बहुत बंदूक रखे, चाहे जे रखे कोई। आवा चला पहले तुरंत। कहा तई रहा तो गोली वोली मार देब, जानता। चल पहले। चला। अरे साला, ई तो सही सही बंदूक रखे बा। हम तो सोचे चेलवा सार हमार झूठ बोलत है, बंदूक ना रखे बा। कहो चेला। हाँ? तो सही सही रखे बा यार। काहे आया? जब मना करत रहे ना आवत, का चला आया है? चला कह दे हम सब आही दान मांगे। हाँ, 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 चंदा। हाँ। चला। छोटे डान के गोड़ लागी। पहले बता, तेरे कहाँ से आए हैं? अरे हम सब आही बहुत दूरी से। हम कहे चली देख ली साहब खिया, छोटा डान खिया कुछ मिल जाए। का चाही तन्ने का, 10-20 रुपया चाही? अरे छोटा डान, हमका 10-20 रुपया ना चाही, हम बिजली चेक करे वाले ही, हमका बिजली के बिल चाही। अरे ये देखा था, जेई साहब ने, तू कहाँ से आया है? अरे छोटा डान, बंदूक देखे आए हैं। नहीं छोटा डान, हम बिजली के बिल ले आई, हम बंदूक देखे ना आई, हमका बिजली के बिल दे दे। एक बार ही कहता हम बंदूक देखे आए, एक बार तू कहता बिजली बिल दे दे। हाँ यार, बिजली के बिल मांगे आई। सही सही बतावा। बिजली के बिल मांगे आई। बिजली बिल चाहिए? वो 10 रुपया दे बस। अब 10 ना होत बा, अब 500 होत बा, सीधे सीधा 500 दे हमका। अब तोहरे सबका 500 ना देब, बंदूक के गोली देब। ये चीज में कहाँ भागत है बे? हम जात है, जा तू। तू सब बिल ले ना लायक है, खाली बंदूक के गोली ले लायक है। हाँ, दे दे, उहे दे दे। आवा। लइया बेच ले। इधर ये दे। अरे दागे खाती कहता का? नहीं, तोका दे दी एक ही। ना, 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 हम बिल ना ले, जाते हैं। हाँ, फिर बिल ना, जा। छोटे, छोटे डन जाते हैं, जाते हैं। हाँ, जा। ढकेल, चलो जल्दी, ढकेल, ढकेल। चलो, चलो। ढकेल, ढकेल, ढकेल। अरे चेलवा। हाँ। बस कर ढकेले का, बिजली के बिल सरकार माफ करे बा, सरकार आके निकाले, अब हम ना निकाल पाउब। देखा था, कट्टा बंदूक रखे हैं भाई, दाग दे देन तो। मर जाए तू लगते। तो अब बंद कराओ, चलिए अपने सब, भाग चला। घरे। हाँ, भाग चला, अब कह दे ड्यूटी अब ना हुई। हमारा वीडियो पसंद आया हो तो प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें प्लीज़।